आओ, हम्मे ताक ताक के आपन मुड़िया नीचे कइ लेथे। जीजी, तुहें ताक ताक के नाहीं मुड़िया नीचे करत है, देखत है तोहार रोटिया होइ जाए, वही लगे भतवा का धनवा चढ़ाई देई। अब तनी तहीं बताओ छोटकी, हमरे लोग के मौसिया सास ऐसे बिना बताए आवत हइन। अरे अगवा से बताए दें तो हम लोग खाना पीना बनाए के धरे रही। अचानके कहत हइन आवत है, अब सास हमें लोग के हाँय फाँय कइ के काम करवावत हइन। जब अउते हैं जीजी तो का हम लोग मना कइ देब कि ना आओ? अरे उनके बहिन जब नाय मना करत हइन तो हम लोग काहे मना करे जाइब? आवत हइन तो आवे दो। ये है तनी परेशानिया हम लोग के कुछ ज्यादा बढ़ जात है। कुछ ज्यादा नाही, बहुत ज्यादा बढ़ जात है। तै तो उन्हें ना न देखे है, हम देखे है कितनी नखड़बाज हइन। हमहू देखे है जीजी। तै उन्हें कब देख लिए? सपना में देखे है का? नाही जीजी, सपनवा में नाही। भुलाए गए हमरे बियाहवा में जब आयरन खाए के लिए बवाल करत रहिन। जब तू खनवा परोसे रहू, कहत रहू, "चल के मौसी खाए लो, खनवा परोस दिए है।" तो का कहत हइन, "हम भुईं बैठ के खाना खाइब।" हम तो भुईं बैठ के खाना खाए वाली ना है, हमरे लिए जा कुर्सी लेके आओ, कुर्सी बैठ के खाना खाइब। जब अम्मा से पूछे ई के है, तो पता चला बम्बई वाली नखड़ची मौसी है, इन्हें हम भुलाए जाइब? तोका बहिनियो याद बा छोटकी? याद रही नाही, ई कुल भुलाए वाली बात है। खनवा अबहिन तक बना नाय बड़की। अरे तनी जल्दी बनाओ, हमार बहिनिया अउते होई। बनवत है अम्मा, बनवत है। अचानके बोल देबू तो बनवा में तो टाइम लागी ना। अगवा से बताए रहतू, सबेरे सबेरे उठ के खनवा बनाए लेत। अब अचानके कहबू मौसी आवत हइन, तो खनवा बनावे में टाइम लगबे न करी अम्मा। का मौसी आए गइन? तू कहत है उ आए गइन? अरे हमार बहिनिया स्टेशनवा पे उतर गए बा, हमें फोनवा किहे रही, बस अउते होई। यही से कहत है खनवा जल्दी जल्दी बनाओ। हमें खुदे नहीं पता रहा कि हमार बहिनिया आवत रही। ई तो फोनवा ना किए होते पतो न चलते। अगर फोनवा ना किए होतिन, अचानके आइके धमक पड़तिन, तब का होते अम्मा? का होते का? भगदौड़िया मच जाते और का होते? अम्मा हो, एक ठो बात पूछी, बुरा तो नाइन मनबू? हम ई कहत है, का तू अपने दीदी से डेरात हियो? नाही दुलहिन, डेराइब काहे के? हमार बहिनिये तो है। अरे तनी ओकरे नखरा से डेराइत है। जनबे करत ही, शहर के रहे वाली है, पैसा वाली है, हम कहाँ गाँव गिराँव के रहे वाली है। ओकरे नखरवा से खाली हम परेशान रही, नहीं दिल के बहुत अच्छी है। बहुत दिन बाद हमार बहिनिया आवत बा, उहे छोटकी के बियाहवा में आए रही, तब से अब आवत बा। देखो अम्मा, मौसी आवत हैं तो आवे, अगर आए जइहें ना तो उनके समनवा हमें निकरे के ना कहू, खानवा वानवा कुल हम बनाए देब, हम लुकाए जाए भीतरा। का हो जीजी, हमरे एक बात ई ना समझ में आवत बा कि तू मौसी के देखते काहे लुकाए जेबू? जब मौसी आए जइहें ना छोटकी, तो तोका अपने आप पता चल जाए कि काहे हम लुकाइत है। भरसक तहूँ लुकाई जइबे। ओका कहा दे छोटकी, का हमार बहिनिया शेर भालू है चबाई जाई, यही मारे ई लुकाई जात है? कै दिन लुकात चलबू? हमार बहिनिया अबहिन 10-15 दिन यहाँ रही। का कहू अम्मा, मौसी 10-15 दिन रहिहें? अरे 10-15 दिन में 10-15 जुग दिखाई देइहें हमरे लोग का। खाली तू ही देखबू 10-15 जुग, हम नाय देखिब। तनी दुलहिन खनवा चटकार के बनायू। जनबे करे तू हमार बहिनिया खाए पिए के बहुत शौकीन है। तनिए तनी खाई, लेकिन चटकार के खाई। तब तक हम जाके देखत हई कि हमार बहिनिया आए कि नाही। ऐसन बा यहाँ के रहिया उबड़ खाबड़, केतना जगह हमरे ठेस लाग। आ एक ठू हमरे सहरवा केतना चिक्कन रस्ता है कि मनई वहीं बिछा के सोई है। यही से यहाँ आवे के हमार मना नाय करते, लेकिन का करी, अपने छोटकी बहिनिया के मुँह देख के आई थे। मौसी रे, मौसी रे, तै आए गे? गोड़ लागत है मौसी। हाँ, खुश रहो, खुश रहो। अब तै कहाँ जात है बिट्टी? मौसी रे, जात रहे अपने सहेली घरे, तब तक तै आए गे। चल पहिले तोका घरा पहुँचाए देई, तब ओकरे बाद सहेली घरे जाइब। लाव बेगिया हमें दे दे, हम लइके चलत हई। अरे माई रे मौसी, ई का किहे तै? बेगिया हमरे ऊपरे पटक दिहे। केतनी कमजोर है रे बिट्टी, एक ठू बेग नाय संभाल पउते, लइके ढमडियाए गे। हमें लागत बा तोर महतरिया तोका ठीक से खियावत पियावत नाय का। बेगिया तै ठीक से पकड़ाए होते तो हम पकड़ लेइत, तै तो हमरे ऊपर पटकी दिहे। चल अब उठ जा, देख लिहे तै केतनी सहजोर है, तोर महतरिया तोका कैसन खियावत पियावत बा। एक ठू बेग नाय संभार जात। अच्छा बिट्टी, तै बेगिया लेके आए, तब तक हम घरा चलत हई। ए मम्मी, मम्मी, मम्मी रे। अपने मुड़वा पे ई केकर बेग लेके आए रे बिट्टी? मौसी के बेग है, ले पकड़ मौसी के बेगिया। अरे तनी कायदे के रख बेगिया, बेगिया में तोर मौसी कुछ सामान वामान रखे हुई, टूट फट जाई कि नहीं? और कहाँ रह गए तोर मौसी? जानत है मम्मी, हम तो अपने सहेली सुनितवा के यहाँ जात रहे, रहिये में भेटाए गए मौसी, तो हम सोचे ला मौसी के बेगिया अपने मुड़वा पे धइ के घर पहुँचाए देई। अरे उ तो हमरे ऊपरे पटक दीन। कैसो कैसो बेगिया मुड़वा पर लाद के हम चली आए, उ जोकर बन के आवत हैं। बहिनी, ए बहिनी, लेव आइ गई जोकर बन के। गोड़ लागत है दीदी। हाँ, खुश रहो, खुश रहो हमार बहिनी। का रे बहिनी, तैं अपने बिटिवा कुछ खियौते पियौते नाहीं ठीक से का? केतनी लदभेसर बा, एक ठो बेग नाहीं संभाल पाइस, लिहे दिए गिर पड़ी। केतना बार तोसे कहे कि अपने बिटिवा के हमरे यहाँ भेज दे बम्बई, उहाँ अर्गर बर्गर, इज्जा फिज्जा, चाउमीन खाई, खाए पी के तग्गड़ होइ जाई। नाहीं नाहीं मौसी, हमें बम्बई नाहीं जाए के बा, हमार गाँवे देहात ठीक बा। यहाँ घी, दूध, दही सब खाइत है, उहाँ अर्गर बर्गर, इज्जा फिज्जा हमें नाहीं खाए के बा। ये देखत तो है घी, दूध, दही खाए के नतीजा, एक ठो बेग तुहसे नाहीं संभरा, लिए दिए गिर पड़े। अच्छा मम्मी, हम जात ही अपने सहेली घरे, तू मौसी के ही संभारो। दीदी, तै काहे खड़ी है? चदरवा बिछाए दिए ही, बैठ ना। के हम? और यहीं भुइयां बैठी? कहाँ भुइयां बैठावत है दीदी? चदरवा बिछाए है ना। नाहीं नाहीं, हम चदरा वदरा पे ना बैठिब, जाके हमरे लिए कुर्सी लेके आओ। दीदी, हम कुर्सी उर्सी कहाँ पाई, तो गाँव है ना। अरे बियाह शादी रहत है, कुर्सी उर्सी आवत है, तब वही पर तोका बैठाए दिए रहे। अब ऐसे कुर्सी कहाँ से लेके आई? अरे तोरे कुर्सी ना है बा, जाके गलिया बगलिया पड़ोसी से मांग के नहीं ले आ सकत रहे कुर्सिया? दीदी, यहाँ पे केहू कुर्सी बैठे वाली ना है, चटाई खटिया बैठत हिन। यही से गाँव देहात में हमार आवे के मन नाहीं करता है, खाली तोर मुँह देख के आइत है। अच्छा चल गुस्सा छोड़, अब बैठ जा, चदरवा बैठे तोर देहिया खियाए नाहीं जाई। ए दुलहिन, दुलहिन, आके देखो तोहर मौसी सास आए गइन। का होई गे, काहे इतना हंसी तोरे लोग के छूटत बा? उ ये मारे हंसी छूटत बा ने मौसी, ई उमर में का झबला उबला पहिर के आए हो? अब्बे गौवा में सब देख लेइहैं तुहैं तो का कहिहैं सब? तोहार सास तो गंवार हइये हैं, पतोहियो गंवार मिली बा, ई तुहैं झबला देखात बा। तब का है मौसी? ई स्टाइल है, स्टाइल। हमरे सहरवा में ऐसे ही सब पहिरत हिन। मौसी, आपन आँख खोलवाए है का, जौन काला चश्मा पहिरे है? एकदम गंवारे है का रे दुलहिनिया? हम आँख खोलवाए है कि स्टाइल के मारे पहिरे है? हमार बहिनिया तौ गंवार, ओकर बड़की पतोहिया तौ गंवार, छोटकी पतोहिया तौ गंवार, यहाँ सब गंवारे बाटिन। जाए दे दीदी, गुस्सा ना कर, पतोहिया ई कुल कहियो ना ने देखे हैं। तहूँ तो नाय देखे है, जे शहर में रहत है उ न जानत है, गाँव देहात में रहे वाली का जाने ई कुल के कदर। ए बड़की छोटकी, अरे मुँह दबाए के हंसे बाद में, पहले जाके मौसी गोड़ छू ले जाओ। ए अम्मा, मौसी जोकर बन के आहिन तो हंसी छुटी नहीं? पहले जाके तोहने मौसी गोड़वा छुअत जाओ, ओकरे बाद भीतरा जितना मन कही उतना हंसत जाऊ, मौसी के समनवा ना हंसत जाऊ। गोड़ लागत है मौसी। हमहू गोड़ लागत है मौसी। गोड़ छुई के गोड़ लागा जात है, बेगिया छुई के नाही। मौसी, देखत है बेगिया में कुछ बावे कि नाही। गजब के बाटिन बहिनी दुनो पतोहिए, के दुआरी पे आए जाते ओका देख देख के लोग मुँह दबाए के हंसत जाथिन। ई तो उहे है ना जौने के बियाहवा में हम आए रहे हैं? हाँ दीदी, उहे है, यही के बियाहवा में तो आए रहे। तोका और कौनो नाय मिली रहिन, इहे मिली रही है। मान ले बड़के बेटउआ के बियाह गाँव में कराई दिए, तो छोटको के बियाहवा गाँव में कराई दिए। अरे हमसे कहे होते, सहरवा के पढ़ी लिखी लड़की खोजे होइत, का अनपढ़ गंवार के लइके आए? नाही दीदी, हमरे लिए गाँव के अनपढ़ गंवारे पतोहिए ठीक होथिन, काहे कि ये लोग संस्कारी रहथिन। ये देखत तो हई केतना संस्कारी पतोह लेके आए हो, दुआरी पे केहू आए जाते, ओकर देख देख ये लोग मुँह दबाए के हंसत जाथिन। यही से गाँव देहात में आवे के मन नहीं करता है। इन्हें के बोलावे जाते बा, आपन बेइज्जती करावे खातिर? ये देख ले, इन्हन के हंसी रुकत नाय बा, हमें देख देख मुँह दबाए दबाए हंसत जाथिन। अरे नाही दीदी, तोका देख के इन्हें नाय हंसत हइन। तब केका देख के हंसत हइन? मोका देख के नाय हंसत हइन, तोका देख के हंसत हइन। ना मही के देख के हंसत हइन, ना तही के देख के हंसत हइन, तोर पहिरावा देख के हंसत हइन। कौन ऐसन पहिरावा पहिर के आहे जौन इन्हन के हंसी रुकत नाय बा? कौन खराबी बा? मौसी, कपड़वा में कौनो खराबी नाय बा, लेकिन ई उमर में ई कुल पहिरब तुहे शोभा नाय देते। जाओ, हमरे अम्मा के सड़िया भीतरा रखा बा, पहिर लेव। कहियो आँखी से ई कुल कपड़वा देखे नाय होबू, आ तू का, तोहार सासो नाय देखे होइहैं। यही से ई कुल के कदर का जानो तू लोग? मौसी हो, जीजी ओकरे लइके नाय कहत हइन। गाँव देहात में ऐसन कपड़ा बूढ़ पुरनिया नाय पहिरतिन। तू तो आपन मुँह बंदे रखी तो ठीक होई। पहिरे के कौनो उमर होत है? हमार मन करी जैसन वैसे हम पहिरी। अच्छा जाए दे, तनी मौसी के लिए चहिया वहिया लेके आओ। चहिया वहिया हम नाय पीब, अपने पतोहिया से कह दे काफी लेके आवे। का रे छोटकी, मौसी तो कापी मांगत हइन, का करिया कापी किताब लेके? जी मौसी से पूछ लेव, कुछ लिखवइया उखवइया हइन का? तै पगलाए गए का रे छोटकी, मौसी से पूछी अब्बे फिर गुस्साइ जइहें। तब एक काम करो जीजी, अम्मा से पूछ लो मौसी का करिहें कापी लइके। ए अम्मा, का करिहें मौसी कपिया लइके? जौन मांगत है लाइके दे दे, ओतना पूछे ना जा कि का करिहें का नाहीं करिहें। दीदी रे, घामे घामे आवत है, गर्मियाए गए होबे। चल हाथ गोड़ धोइ ले, पतोहिया कापी लेके आवत बा। जीजी, ए जीजी। तू केकर पतोह हउ? अब कहाँ से आवत हउ? केका हेरत हउ? बहुतै बदतमीज बाय तो, केकर पतोह है जौन हमें देख के जिभिया निकाल के हंसत बा? यहाँ सबके सब गंवारे हैं का? के आए बाय मौसी? तोहरई जोड़ीदार कौनो हइहें, जौन हमें देख देख जिभिया निकाल के हंसत हइन। अच्छा, तो दखिनहिया तय आए है? कहे ना, तोहरही कौनो जोड़ीदार हइहें, बड़ी जल्दी पहचान गयू। जीजी, ई तोहरे घर हम के जोकर बन के आए हैं, झबला झुबली पहिर के? अरे चुप, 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 ई हमार मौसिया सास हैं, शहर से आए हैं। अब्बे सुनिहें ना, तोहर खटिया यहीं खड़ी कइ दइहें। ये तोहर मौसिया सास हैं, जोकर की नाहीं? ई उमर में इहे कुल कपड़ा इन्हें पहिरे के रहा, जोकर की नाहीं? और इन्हें कपड़ा उपड़ा नाहीं मिला रहा का पहिरे के? मौसी, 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 लेव कपिया लाइ दिए ही। का रे अक्किल के कुंद, तोका कपिया लावे के कहिस है? मौसी, तू ही ना कपिया लावे के कही है, जितना जमीन जायदाद हो लिख देव। का रे दुलहिनिया, तोसे हम काफी लावे के कहे है कि कापी लावे के कहे? कहियो काफी देखे ना है का आँख से? सबके सब एकदम गंवारे है। कहाँ से हम अइबो किए? हमें पता रहत कि पतोहिए गंवार हैं तो हम अइबे ना करित। का करी, अपने बहिनिया के मुँह देख के आई थे, नाहीं तो आवे के मन तो नाहीं करते।